तू इतनी दूर क्यों है माँ, इलाहाबाद में मैं सूखे हूँ, बुला ले तू, अपने जल से नहवा दे तू। ओ माँ। अरे तो भैया, अरे चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवइ तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। का यार काका, अबइ कितनी दूर बाटिन गंगा मैया? 2 घंटा से चलत ही, अबइ पहुँचबइ नाई भए। अरे तो ससुरऊ हमार दिमाग का चाटत है, हाँ? चलत ही ट्रैक्टरिया से, हाँ? आराम से चलइ दे, समझे कि नाई? ऐसे बोलत है जना स्कॉर्पियो बैठा बाटा। जब कहत रहे स्कॉर्पियो कइ ले, त नाई निपुरा, तब तो कहत रहे, "अरे काका, पैसवे नाई, नरेगो में काम करे, पैसवे नाई पाए बाटी है।" अब आराम से चुपचाप बैठा रहा, ज्यादा नौटंकी नाई, बस आराम से चले चला, बस बोला जिन। अरे तो ट्रैक्टर वाले के मालूम बा कि नाई कौने दिशा में चलत हन है? अरे ट्रैक्टर वाले आन्हर हन का? तोहिन पूछ ले, नाई समझ में आवत है, पूछ ले तोहिन। का हो ट्रैक्टर वाले, अरे कौने दिशा में लेके चला रे ट्रैक्टरिया? ए ठहरे ठहरे, ये खचड़ही सड़क मुझे देखने दे, देखने दे। अरे यार सुखवा, पचरा से बढ़िया तहिन गावत है, जमाई देते हैं तू तो एकदम। अच्छा काकी, ई बताओ, हम पहली बार जात ही गंगा नहाई, हमका पता बा नाई, उ जवन नदियवा क पनिया अहइ, उ ठंडा होत कि गरम? अरे हम ना जानी, अपने काका से पूछे, हम तो पहली बार जात है गंगा नहाई। कहो काका, तोहका तो पता होए राजू, बतावा। हम ना जानी, चुप मार बैठा रहा बस। बताओ बे ककवा। हम बे ही, हम बे ही, हमका बे कहत है, ससुर उठाए के बहाई देम ना, ट्रैक्टर के नीचे चले आवा, गदहा। अरे काका, गलती होइ गई, मोहना से निकल गई छिनरिया कहि के, का करी? रह गया एकदम बकलेलई। कबे तोका हमहिन मिलित का परेशान करे बे? जब देखा सार बकर बकर लगाए रहे, परेशान कइ देत है। वह दादा बैठे हैं पिछुआ, पूछ लो नहीं इसके, ठंडा होत गरम। ई बुढ़वा का बताए? बुढ़वा, बुढ़वा तो जिनी कहे, नाही त अबहीं इहीं लागब सोटियावइ तोहका। अरे यार काका, जाए दे राजू, ए बतइहीं ना, तोहइन बताई दे। बहुत ठंडा होत सरऊ, वहीं फ्रिज लगा बाटे, फ्रिज। अरे काका, ठंडा पानी से छिनरिया बहुत डर लागत हमका। अरे हम अपने खिए नलका के पानी से ने 2-2, 3-3 दिन तक नहाबइ नाई करित। तब का बानर से मुँह लइके चला आई है, इतना जब डरात है। एका जान ल सुखे, पानी बहुत ठंडा होत है। अगर वहाँ नहाया न, तो समझ ले तोका हम पानी में ठेल के नहवाउब। चला, कुछ नाई। हम ओइसे हाथ गोड़ धोई लेब और मूड़े पानी छिचकार लेब। और कपड़ा उपड़ा बदल के तेल ओल लगाए लेब, केहू बताई न पाए कि हम नहाए बाटी कि नाई। तू तो यार सुखे हमहू से ज्यादा गया गुजराया है राजू। हम बुढ़ापा होई के गंगा जी में खूब नहाइत है, बुड्डिया लगाइत है, बुड्डिया। अरे बुढ़ऊ, तोहार त उमर होई गई है, तोका कवन डर है? तू तो सोचत है जात ही नहाई, आ होई सकत ही बहाने निपट जा, सीधा स्वर्गई पहुँच जा। का कहे बे? सरऊ नाही त तई हमका मारे चाहत है, इतनी त जल्दी हम न मरब बेटवा, एका जान ले तू। का बोला? फाट गवा है इनकर चड्ढवा दादा के। हे भगवान, का बताई, हमार दिमाग खराब होइ गए बाटे है। पहिले ई बतावा, दुन्नो जने में से के पादे से? तू सभे यार गंगा में पाप धोवे जात है कि रास्ता भर पाद पाद गंधवावत है? सुना श्यामलाल, तू सोचत है हम बुढ़ापा सुढ़ापा यही है, ई हमरे काम है ने, त हम ना होई। पादित है त जोर से पादित है, ई धीरे धीरे फुसुर फुसुर कइके नाई पादित, समझ्या कि नाई? तब त हम सोचत बाटी का गंधात बाटी। हम सोचे सुखुआ के जुतवा है, लेकिन नाई जानत रहे कि सुखुआ ही बाटे पादे से। अरे यार, का करी काका, अब गैस खुल गई त का करी? पदबउ जरूरी होत है, नाहीं त मनई बीमार होइ जाथिन। अरे गैस है गैस, कई प्रकार के गैस होत है। कुछ के तो रोका जाई सकत है, कुछ के नाई। बहुत खतरनाक खतरनाक गैस हैं। सबसे ज्यादा गंधाई वाली गैस अमोनिया है, गोरुवरिया में पावा जा छिनरिये। बताए ना काका, गैस रोग के बीमार होइ जाथिन मनई। सिलेंडरवा वाला देखा राजू, ए उ छिनार खुदई ना रुकत, फाटत है ने, त का जनी केतना जने के लई दई लेत है। तनी देर बाद सब शांत होइ जाए काका, काहे इतना टेंशन लेता? काका, काका, हेवा देखा। अरे काका देखत है, हेवा गंगा जी वाला पुला हो, दिखाई लाग राजू। अरे काका, हम त सोचे छोट छोट चिरई अहिन राजू, इ त नाऊ है छिनरिये कई के। जब गंगा जी के पुला पहुँच लिया बाटे, त एक बार जोर से जयकारा लगाई देता जा सब जनी। हाँ, सही कहत यह। हाँ, तो सबके साथे में बोलत जाया, समझे कि नहीं? बोल गंगा मैया की जय। जय।